बनवा देगा ये। हाँ? खाना बन जाए एकदम। प्रधान जी, बचा लिया। हाँ, बरे? बस, बस, बस। हाँ, बात भाई, हमका पहले बताओ बे, समझाए के भेजे ना। का बात भाई, बताओ ना, मारा मत। ले, आलू है तो एक एक आलू खा। मना करू खा लिया आलू, तोका दिखा देता, माटी दिन जात है। हाँ तो भैया। हाँ बाबू। ये जान लिया, तोकर रघुआ सार अबकी खड़ा होइया है ना? अबकी खड़ा तो है। सुना, गाँव जेका जे 100 रुपया लायक होए, हाँ। 100 रुपया मोए पे मारा। हाँ। जे 200 लायक होए, 200 मोए पे मारा। वोट का तो जाग चाहिए, एको ठी न गिरे उनके वोट। बिल्कुल बाबू, अबकी एकदम हर तरह से निपटे के है चुनाव, हाँ। चाहे जैसे जीते के है, 100 वाले के 100 दे के है, 200 वाले के 200, 500 तक दे दीन जाए, चाहे जौन लागे, सब कैसो न कैसो चुनाव निकाले के है। हाँ, सुना, दूसर का नंबर ई है। गाँव में केहू जौन दिक्कत होए, पहले पहुँचा उनका। हाँ। हाँ, बिना आए गए को ना जल्दी। बिल्कुल, हम सब पहुँचब, सब देखत रहब, सब लिखत रहब, नोट करत रहब, कैसे का करे के है। काम तो बाद में देखा जाए, पहले चुनाव निकाला जाए, बड़ी बड़ी फेंकल जाए कि कैसे न कैसे। बस मौका आई, बस 2 दिन, 4 दिन चला, घर छोड़ दीन जाए, कौनो दिक्कत नहीं, ओकरे बाद सब दिन बैठाइन का है। बिल्कुल, एकदम अबकी गोरधराई इतना कीन जाए ना, समझ न पाई है का करत हाँ के दोनों जने। ये जान ले कि अबकी, ये जान ले कि गोड़ा दाई के पंजा कहीं घरे में आया, हाँ। चप्पल दूसर पहिन लेवा करया, जब जाए कोई गोड़े हाथे गिरे तो ओकर बहरे उतार द्या, अब आया तुरंते हाथ वो धोए के तो घरे मिले। बिल्कुल बाबू, जानत ही सब कुछ, कहाँ कौन मिल जात हन, कैसे कौन जात मिल जात हन, ओका सब दिखावटी सब करे का है। बाकी आए के बाद नहाए धोए के बढ़िया सारा कपड़ा जौन पहिने रहा ओका निकाल फेंकब, ओकर बाद बस वही जान। में रहो जाए। हाँ। और का तई? उनका, अरे यार, उनके नौने ना आवता है। अरे, कहे रहन कि अब भाई आओ, का कहे ना, रघु? नहीं, रघु ना है। हाँ। वो जौन कहे रहन आवे कि प्रधान जी आओ। अच्छा, वो का नाम है ओके? अरे, नौने बुलाइए, सेकुआ, सेकुआ। अच्छा, सेकुआ, हाँ। हाँ। तो कहे रहन आवे का, आइस नहीं का आज? अबे तो नहीं आए रहन, देखा आए तो निपटा जाए उसी फिर। हाँ, चला ठीक है। हाँ। और का तई? हाँ बाबू। तई चला गरम तो बताई। चल। एक चीज है, ओको पहले नोट करा। ठीक है, ठीक है बाबू। हाँ। आओ। आओ। दिन भर कारे न चुके घरे में। अबे तहार झाड़ुए लागत गया है। तो का करी? कुछ बना हो ले आवा खाई। का बना है? अरे घर में कुछ हबे नहीं है का, ऐसे बोलत गया है? ना नून है, ना तेल है, ना सब्जी है, का बनाई दी? घर में आलू वालू है कि नहीं? तो हाँ, तो रुका, बैठा, लावत। ले, आलू है तो एक एक आलू खा। मना करू खा लिया आलू, तोका दिखा देता, माटी दिन जात है। ये हमार नून तेल नहीं लागत का? अरे तो आज जौन है, इस काम चलाए लेना। तो खाए लेना आज जौन है। हम नहीं आलू खाब? हम नहीं खाई, हमार पेट नहीं दिखाता तोका? कहा अगर लड़क मूड हो तो बतावा। हम कहा काहे झुझुआ था, तू कमाते देवाते काहे नहीं? कमाइन बिना करे, जब काम नहीं मिलत का करी? तो ये आलू खा, भूंज ले, आग बार ले। तोहरे चलता नहीं सब खाए के पड़ता है। अच्छा, हमाइन कमा लाई तोका खवाई पिलाई बैठा के। अरे एक आध दुइ दिन काम चला लेवा करो वैसे हो। तो कहा तो चला ले ये, वो झाड़ू देख ले उड़ जाए ना तो भाई जान ला बहुत बेकार हो जाए। अरे हम कहे यही प्रधान से अबकी राशन कार्ड बन जाए, अबकी दोनों जने के मिले राशन। प्रधान से? हाँ। अबकी बन जाए? हाँ, अबकी वो तो जब जब उनका जीते को तब तब बनता है। अबकी न जिताओ अगर न बनवाएं तो। तोहरन जिताए तो जीता कहाँ? जाता काहे उनके यहाँ गुलामी करा तू? भैया चिल्ला जिन बस। तो हम मुँह लकला कूटब अगर अब हमकी फालतू बात करत हो। देखा तू सही से रहबू कि नहीं? जब तक ना लात धरबा सब कुछ तब तक हम खाना ना बनाउब, ना खाब ना खवाउब तोका। हम चलते एक शिकायत प्रधान से करब। जा, जा प्रधान किहाँ, जा चाटा हुई तू। जा तो ये है का, ये तहा बोल तो। हट जा ना, बहुत बुरा हो गया है। आलू तक नहीं। चला तू, चला देखी कौने प्रधान किहाँ जाता है। चल दे, एक शिकायत प्रधान के लगे करब, बेस तो मेहरारू जीव उबियाइ गया है, दिमाग खराब करे। अबकी प्रधान से कह दे हमारा राशन कार्ड बनवा दे, बताई कहाँ गए प्रधान। चला, आज देखी कौन प्रधान तोका देता, उन्हों बताई, तुम बताई थे। प्रधान जी, प्रधान जी। क्या हो? का बा हो? अरे प्रधान जी, मैंने का बा, का बा? हाँ, ठीक है, बताओ। कहत रहे, हमका राशन कार्ड बनाइ दे। राशन कार्ड तुमका बनाइ दी, राशन कार्ड बनाइ दी? अरे, उहे मतलब राशन कार्ड हमारा बनवा दे। अच्छा, अच्छा। का दिक्कत होइ गया है तुमका? अरे, हमार मेहरारू रोज लड़त ही है। रोज लड़त है? हाँ। अच्छा, तो कार्ड तो है, राशन कार्ड तुमका अबे चाहिए तुरंत है? हाँ। अच्छा, ठीक है, बन जाए। आ गया प्रधान क्या? क्या हो? ये नहीं है हमार मेहरारू। हाँ, तो दोनों जने आगे पीछे चला, सथवा ना चला का? कहा थे ये लड़ झगड़ क्या होता है प्रधान जी? अच्छा। अरे, तो हमरे पिछुआ आवे का जरूरत रही तोका? आई देखा, कहे ना आज के आज बनवा के लाओ राशन कार्ड, घरे में खाए के नहीं बाटे, ये वोट मांगत है, पक्ष में आवत है। पहले प्रधान जी आप कुर्सी पे बैठ जाए। हाँ, बैठा था, ठीक है, तो काहे इतनी समस्या करे यार दोनों जने? कुछ समझौता घरे में ठीक ठाक करा करा। हरामी बाटे। हाँ? आहो, तो आज समस्या सॉल्व करवा दी। हाँ। रुका, एक सेकंड रुका, बाबू बुलाते हैं। बाबू, तनी आवा हियाँ तो बहरवा। आवा, देखा ही ना, तू मिला कहाँ क्या गला फाड़ के लात लड़ा था। का बा हो? नमस्कार प्रधान जी। खुश रहा, खुश रहा। ठीक है, ठीक। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठ जा, बैठ जा, वहीं बैठा। बैठा, कुर्सी पे बैठ गया, कौनो बात नहीं। बैठा तू, बैठा, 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 बैठा। बैठा, बैठ जा। का बात यह हो? प्रधान जी जौन कह रहे हैं, राशन कार्डवा हमारा बनवाए नहीं। राशन कार्डवा, हाँ, वो तो हइये है। राशन कार्डवा बन जाए हो, अबे तनी आवे दे, अबकी ध्यान था, चुनौवे में अबकी रहा। अरे तो आज चुनौवे के लगब तो हमार मेहरारू मार डाए हमका। नहीं, नहीं, का बात भया? का बात बा भैया? ये दोना गाड़ा हरामी है, ये नहीं कमा खवाता हमका, हियाँ तक आवे के पड़ा। देख ले प्रधान जी, आपके सामने। राशन कार्ड बनवा भाई, तुरंत एका बना के देबे का है यार। नहीं, देखा, मोए धीरे, धीरे, शांति बनाओ। बैठा, बैठा, शांत रहा, शांत रहा। बिगड़ जाइए। हाँ, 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 डेरा जी। और कहत ही, तो राशन कार्ड तोका चाहिए भैया। हाँ बाबू। इनका जौन अटे एक बोरा गोहूँ दे दे। अच्छा। हाँ। एक बोरा का तो आधा बोरा से काम चल जाए, चलाए दे का? एक बोरा। हाँ, सुना, कहत ही हो, सुना, कल आ गया दुकानी पर। नहीं प्रधान जी, आज हमका कर दिया हो ना, हमार मेहरारू बहुत मारे हमका। नहीं देखा भाई, झगड़ा नहीं करे का है, झगड़ा ना करे का जब तक हम आई, ठीक है? लड़ाई ना करे का, ठीक है? प्रधान जी, हमका लड़ाई करे के जरूरत नहीं है, दोनों काड़ू कमा खवा मत। देख लिया, तोरे सामने इतना बोलती है। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात नहीं। सुना, कहत ही, बिहान चली आओ दुकानी पे, इनका भेज दू, आए? और जो अटे गोहूँ चाउर तोका देवा दे। हर बार ये तो आप ऐसे कहत हैं। नहीं, ओके बात नहीं ना, देखा, हर बारी कहाँ आवत है नहीं, इनका बोला का आवत है कबो? ये तो प्रचार तो करत हैं जितवावे का। हाँ, वो तो आइए है, सुना। ओ, भैया। हाँ बाबू। इनका जौन अटे, कलिया जौन अटे, 500 रुपये दे दिया। ठीक है, ठीक है, ठीक है, हम 500 दे देंगे। आओ बिहान, सुना, आया बिहान आए, ले ले राशन, 500 रुपया आए। तो आज हम का खाई प्रधान जी? आए? आज जौन अब का चाहता, आज हुआ इनके खोपड़िए खा ले वहीं। हाँ, कह तो देन देबे ना। चला ठीक है, अब चला हम जौन है तौन बना खवाओ। हम का दी देखा, तू ये झगड़ा लड़ाई ना करे का बिल्कुल। आए, बाकी हम आई, अब देखा हमारी इज्जत कर दवा, तू सब तो बतावा। नहीं तो का प्रधानी न लड़ी, अब का कौन हुआ है, नहीं, हम अपने बिना ना लड़ते ना भाई। हाँ, बिल्कुल। हाँ। प्रधान जी, नहीं समझाए दा, हम बहुत डरात है। नहीं, नहीं, झगड़ा लड़ाई नहीं करे का। प्रधानी हमारे ना हुआ, प्रधानी तो आ सबके आता है। हाँ। हमारा कुछ ना बात है। वो तो आइए प्रधान जी, चला, चला, घरे चला। हाँ, ठीक है, जा, जा, जा। जा, जा, काम हो गया, बिल्कुल। जा, झगड़ा ना करे के, जा। एकदम परेशान नहीं हुआ। ठीक है प्रधान जी, चलते हैं, लेकिन ध्यान दे रही हैं। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। प्रधान जी, नमस्ते। हाँ, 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 ठीक है, नमस्ते। का तई? हाँ बाबू। कहो, कपड़ा छुई ले। अरे बाबू, सब तोहरे करत है। खोपड़ी चढ़ाए रहता, कपड़ा छुई ले तो खोपड़िए पे से बैठ जाई, एक दिन ऐसे करबे तो। हाँ भैया, वो बतिया ठीक है, लेकिन का करबे? चला धोवाइए, नहीं का पानी पे छोड़ दे, दूसर पानी ना भाई। भैया, वही ओका फलानो दे है, कन के यार घटावा। हाँ, हाँ, जानता। और 20 धरा, हाँ, ओका पहिना जाए के आराम से। हाँ, वो पहिना ही का है, और बाकी जौन अटे, कौनो चीज को नहीं देखा रच के। 4 दिन जौन अटे झरिया, पहुँच कौन सो काम करा, जीत जाए, बात फिर ओकरे बाद। 10 दिन का है, ऐसे चलावा, तब देखा, सब करे क्या, बाकी सब 5 साल फिर राज करे क्या, का? हाँ, हाँ, हाँ। हाँ। लेकिन तनी ध्यान दा, ध्यान दा। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और का हाल है? ठीक है। कहो, कैसे चलता है एकदम चुनाव? एकदम बढ़िया है प्रधान जी। नमस्कार प्रधान जी। हाँ, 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 बहुत, बहुत। सब एकदम बढ़िया, भैया हो, इनका, भैया हो। हाँ बाबू। इनका सबका 1-1 हजार रुपया दइ दिया। बिल्कुल, 1000 मिल जाएंगे। हाँ, प्रधान जी, 1-1 हजार, जब आप और पैसों कौन जरूरत है प्रधान जी? हाँ, वो तो आइए, आओ, ओकर बात नहीं ना। अबे बाबू, वहाँ ऐश करा, कोनो दिक्कत ना है तो अरे, तबे तो प्रचार नंबर 1 होई चाहिए, बस ध्यान दे। टेंशन जिन ला, पूरा वोट अपने की गिरे क्या है। बस, अच्छा। बस, ऐसे दम मारे रहा, बस बढ़िया से। अच्छा, बस। अच्छा, कहो माहौल का है माय? एकदम बढ़िया है, जयकारा सब बोलत हाँ, खाए पे मस्त हाँ, कोई टेंशन ना है प्रधान जी। अच्छा। आपकी तो एकदम पूरा, पूरा ऑटो हो सकत मिल जाए। अरे सुना, और सुना, जेका के हो तो क्यों तकलीफ ना हो पावे। ना है, सब घरे जाए जाए, पूछ पूछ जौन चाहे पूछ ली, हाँ, दे दी। अरे कोनो दिक्कत ना है। मंसूरी मेहररुओ कोनो पूरा मिले के अपने में उनका पूरा सबके मिले, परदेसी बुला लिया जितना सब, बस। एकदम। ये इतना जान ले भाई, हाँ। कि जान ले जितना मान ले मेहरारू हो, मनसेधू हो, हाँ। बिटिया बहिन हो। ये नैहरे के लोग बोलवा लेती प्रधान जी, कि एकदम टाइट है हाँ, जेकर शादी बियाह परा हो, हाँ, सबका कह दिया प्रधान जी, अब की तुरंत सबका हेल्प करिए, सबका जो है पैसा कौड़ी। अरे बेफिक्र है प्रधान जी। हाँ, अब की देखा, अगली बार देखा तोर से भाई दिक्कत होइ गया। हाँ, थोड़ी अरे दिक्कत थोड़ा घबराई गया। हाँ। जितना बाबू कहे रहा, सब एकदम बढ़िया, सब दे दे, एकदम ऐसा हाँ कहो ना, ये टेंशन ना ले जी। ठीक, ठीक, बस, हाँ, बस। सारा काम एकदम और बढ़िया। उनका कहती हो, ओका का कहते, का, जौन काड़ा है, फेकुआ का कहते हो? सेखुआ? हाँ, हाँ। सेखुआ, सेखुआ। बड़ा है, ओका का माहौल है? अरे, बेकार है। बेकार है, ओके। अबे, वही तो आवे घर बगलिया की। ओके घरे वालों को वोट ना देवैया। और कम काहे, हम कहे काड़ा जी नो आइए हमरे साथ, लेते ना जौन ले, कोई खड़ा हो जाए ना हमरे खिलाफ ले इज्जत खोए देन। अरे जीती है ना, उनको कोनो ना है बगाव का आथी माहौल। ध्यान रहा, ढील ना रहा, सब ऐसे दिखात है। टाइट है, घरे तक, उन्हें घरे वालों को वोट ना देंगे। अनाई सब तोरन ऊपर आए, तो पैसा खाता, ध्यान दे रहे। अरे प्रधान जी, इतना कहाँ आप? अब देखा उनका का कहे, हम कहे देखा सही, अबे हमरे साथे होते ना, बैठे होते लगे। हाँ, क्यों खड़ा होता, वोट जीत जाए, वैसे नो ना जीत पाइए, का करे, पहुआल करे। हाँ, वो बतिया है। फालतू खड़ा है। कुछ नहीं, वो सोचा था, कहो, हम चार, कितना हो गया? 10 बार, 5 बार से हम जीतत ही, बताओ, हमरे से खाली आप खड़ा हो गए। उनका के भड़काए खड़ा करे है प्रधान जी, और का उनके का दम है? कितना पैसा कौड़ी है बताओ, कुछ नहीं बा उनके। कुछ नहीं हो, जाए दिया। दूसर के खड़ा कराए हैं, जीतिए है ये ना, जाए दे प्रधान को, जाए। बस, वो बात, अतु ना जेका जौन होए, सब, जे 10 रुपये दारू दिया, जेका मुर्गा खाए को मुर्गा खा, जेका खाए को बकरा मारा, एकदम रेल कर दिया चारों बार। पार्टी डेली करावा जाता है, बेफिक्र है प्रधान जी। बस। तो ये बनाम जौन अटे कहत हई कि वो कौनो चीज का वो ना होए के चाहिए, उनका हम हो जाए रुपया का। और प्रधान जी नमस्कार। नमस्कार, भैया नमस्कार। नमस्कार। नमस्ते, नमस्ते। बैठा। ठीक है? बढ़िया, बढ़िया। बैठा, बैठा। हाँ, बैठा थी। कहत हई, का चर्चा है हो? चर्चा एकदम बढ़िया प्रधान जी, क्योंकि आपके दुआरे जाए के ना है ना। अच्छा। प्रधान जी, आप 120% जीत गए, 100% ज्यादा। कहाँ चली गोला पड़ाका तमाशा, जो है सब पूरे गांव छुड़ाई। हाँ, एकदम सही के हम तो कहते हैं, मैंने छोड़ावा, जब क्यों जी, हम जानत रहे भाई, ये देखा, कहत रहे ना। माहौल बढ़िया लागत है, तो सब आई गए ना। अब तो ये तो प्रधान जी, सोचा थे चली पूरे गाँव में जश्न मनाई, पूरे मौजवा में। नहीं, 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 अबे नहीं। अबे रुक जा, ओकरे बाद काल सुना, घोड़ा पड़ाका कहाँ दगे तो का बता देता ही। हियाँ से ना दगे। हाँ। डायरेक्ट एकदम दगावा हुई, हुआ प्रतापगढ़ से, सिटी से। अच्छा। सिटी से दगावा तो एकदम सारे मौजा दगावा, लागे कि प्रधान के बना है, जीता हाँ, एकदम। हाँ, सही हाँ, बात। और एक चीज सुना, एक चीज कहते हम तो कहती, ओका, कहती भाई यो। हाँ बाबू। ओका फोन कइ दिया रथे वाले के, बैठ के वही पाए, हम थोड़ा पैदल न चल पाओ। तुरंत भाई फोन करवाओ तई तुरंत। वही चाहे से डीजे बाजा बजावत एकदम आवा, इतना गोला दगावा कि पूरा दुनिया में जाना कि हाँ क्यों जीता है। प्रधान जी, सब तो ठीक है, लेकिन जीते के बाद आप पब्लिक के साथ हो, पब्लिक का प्यार लेना। रथे पहिए तो पब्लिक का करे, नाचत रहा तो आप तो कहे थे प्रधानी जीतिए ना, बहिने राजा बन गए ना, आगे का करिए? वो बतिया ठीक है, लेकिन बेटवा एक चीज समझा कि जानत ना बेटवा, वहाँ से अउबे जान ले जूता माँ गंदा होइ जाए, हमका वही हिसाब से होगा जो चढ़ के आओ। कुछ नहीं बाबू, परेशान जिन हो। हाँ। जूता उता के मारा एक किनारे, जनता या का करे क्या है, इन्हन जौन कहा तहाँ वैसे करा चुप मार के। हाँ। हमका आप का करे क्या है? जीते ही क्या है, सीट निकाले क्या है, बस। हाँ, बस, वह सुना जौन कहा तहाँ जी बतिया, बस। हाँ, बस, ये सुना कहा था ही। हाँ, बतावें। केकरे घरे में का दिक्कत है, हमका पहले बताओ। दिक्कत प्रधान जी, जीत जाए तब दूर होए बे नाही। नाही, क्यों घरे में दिक्कत? दिक्कत आपके रहते कौन दिक्कत है प्रधान जी? हम कहते हैं कि जेकरे घरे में दिक्कत हो, अब भाई नहीं, हम मजाक नहीं करते भाई, ये का भाई तुरंत खेत बाड़ी इतना सब बेच के सब लगा नहीं दिए। प्रधान जी, ये कौनो दिक्कत ना, बस आप एकदम जान ले जीता, सब चीज एकदम क्लियर है, बस एक दाँव प्रधान बनो के बाद सारी दिक्कत दूर अपने आप। हाँ, जितना ही रोवाइत घूमत, हाँ, हाँ। हमरे भेष में जितना ही घूमत, हाँ, हाँ। इनका सबका टंडवा न दीन तो हमार नाम नहीं। अरे अंगू मंगू छंगू का आपकी औकात है? कुछ 1% औकात ना आपकी। अब बस, बस ऐसे उड़ ले चिड़ै की तरह, जैसे कहावत ना, चिड़िया कितना आसमान में उड़े, धरती में पे आवे का। हाँ, बस। तो बस वैसे उड़ ले और कौनो मतलब ना ना। ध्यान दे, जितना बोलत आप सब रिकॉर्ड है। अरे रिकॉर्ड का कमी है। सीना में एकदम है सब चीज। इतना जने के बीच में बैठा है। हाँ, हाँ। उंगली तो सबसे पहले तोरे ऊपर उठे, का जाने रहा। 10 जने के बीच में कहा थी, हाँ, हमका तो लागत है तू ओवर बोलता है, इतना ओवर नहीं ओवर ना बोलते ही। ठीक है। पूरा माहौल घूम कॉन्फिडेंस है ना पूरी तरह? बिल्कुल कॉन्फिडेंस है। सुना, कहा था ही, तू एक काम करा। बतावा। जा, चला जाओ, करिए चाय बोल के लेके आओ, पहले सबको चाय पी लिया है। हाँ, जा, जा, चाय बोलियो, जा। ठीक है, हम जाते चाय बोल के आओ। हाँ, हाँ, जा। जा, जा। जा, चाय बोलियो तो। कदी कहा था ही कुछ लेता है, खाओ के साथे में। आए, समोसा, समोसा खा लो। समोसा, समोसा मंगा ले। हाँ, बस। देखो वहाँ पावर। देखा तो भगवती गाड़ू कुकुर बैठा रहा नीचे। चुप पहले, फालतू बात कर। हमका बोलत है, हमका, ये तो प्रधान, तू प्रधान, तोरे प्रधान के। चाय पानी ला ले, ओकरे बाद पी के आए लिया। हाँ। आए, और संझा का ही खाना बनवा दे भाई। आए? खाना बन जाए एकदम। हाँ, अरे। बस, बस, बस। बस, बस, बस। का बात ये? आए? इनका ना कम रुको, रुको, का बात ये? पहले देखो, दुआरे आया, पहले बिल्कुल झगड़ा ना हो चाहिए। शांत रहो। प्रधान जी, सब तोरे कारण होता है, सब तोरे कारण होता है। शांत रहा, पहले शांत रहो, नहीं प्रशासन बुलवा दे, हम सब निकाल लेबा भाई। अरे, जाए दे, जाए दे। ए भैया, फोन लगाओ सही थाने तो। हम थाने बाद में फोन लगे, पहले ए, शांत रहो, ए लड़की, ए, शांत रहो, शांत रहो। बैठा, बैठा, बैठा। ए, बैठ, बैठ रे। कुर्सी रख, कुर्सी। हाँ, बैठ। घूमत है। का बात बा, हमका पहले बताओ बे, समझाए के भेजे ना। का बात बा, बताओ ना, मारा मुँह पे लगा। प्रधान जी, हमका जाके रेरी तेरी मारत है, कहता बना के खवाओ। ए लड़की, ए, हमारे ये झगड़ा नहीं करना है, कहती नहीं प्रशासन बुलवाएंगे। हम कहते प्रधान जी, सब तोहरे कारण होता है। ये घरे घरे घूम के वोट मांगता, हम काव खाब माटी? नहीं, नहीं, रुको, ए भैया, ए भैया, हाँ बाबू, ले जा, इनका ले जा, घर में ले जा, खाना खवाओ इनका, जा खाना खा घरे में, जा, जा घरे में। चला, घरे में बैठो। जा, तू लाइन पे कह दे खाना दे इनका। कहा था ही? आओ बैठो यहाँ। अच्छा, जा। जा बैठो, आओ। अब कहा था ही? काहे भी नहीं सब काम होता। बताओ, हमका बे समझाए के भेजे कि ना भेजे? प्रधान जी, सब तोहरे चक्कर में होता है। चुप, हमरे चक्कर में का होता है, हैं? अगर राशन कार्ड बनाए होता तो आज मैं मेरा ये मारत ना ले आवत। अच्छा सुना, काती भैया। हाँ बाबू। एका लइया, घर में लइया, हाँ, एगो खाना खवावे, कभी यहाँ राशन वासन दई के तई का भेजा घर में, नहीं इन्हन मर कट जाइए। कहा तई एका लगाई दी 100 नंबर का, इन्हन के बहुत के चाहिन कह चुका है। लगाई फोन? बताओ। नहीं, नहीं, नहीं। बोलवाई, बताओ। नहीं, नहीं, नहीं। चल बेटा, चल तो खाना पीना खवाई। जा, चल। चल, जा घर। हाँ। अरे जा। दिमाग खराब करे यार दुनिया के इतना जौन अटे, कहत ही, वोट न गड़बड़ाए। हाँ? आय, सबको डरवा धमकाई बस एकदम। हाँ, जैसे हो वैसे मिल जाए वोट बस। हाँ, बस। कादी भाई जाओ। हाँ बाबू। हाँ, बताओ, वो लड़की कह दे, दुल्हन कह दे, समझा दे। हाँ, ठीक है, ठीक है। समझा दे अपने हिसाब से, ठीक है? ठीक, ठीक। आओ, कादी चला, आओ, चला, सारी गाँव में चला, घूम हाँ, चला, चला, दे लीजिए। हाँ, आओ, चला तो। चला, चला।